नाहीं, ना मैं जाऊ, अब जाऊ तो उहे कपड़ा लत्ता ले जाए के पड़े, तोरे हम लेके आए बाटी तो। और लेके जाए ना, लेके आए ही तो। बिया का हंसत है? देखा था। हाँ माई, अरे आवत ही, तैयार होके बैठी है, नहीं पता नहीं कहाँ चला गया, साइकिल मांगे बा, उबे ना के हैं। अच्छा। हाँ, मते देर से तैयार होके बैठी है। चला आज सझवा तक आई जाब चाहे जैसे। गाड़िए चलाइन ना पोतन, गाड़ी लेके का आई हैं? गजब बेइज्जती है। हाँ, चला ठीक बा। कहाँ गए बहिनी? ऊ तो हरदम छुछुआते रहे, खाली हमहिन पे दाब लगाए रहो, ओकरे ऊपर ना लगा सकती है। चला ठीक बा, रखत ही बे, आवत ही। अच्छा। का लेके अउबे? संतरा खाबू? आयो रे माँ। चला ठीक बा। No, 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 no. का जनी कहाँ चला गया, साइकिल मांगे, अबे तक अउबे ना किन। इनके जौन सहूर बा ना, इनके केहू साइकिलियो ना दे। No, no, no. सरकतई ना है सरवा। गजब बेइज्जती है। का करत हऊ? ए, ये का निकावा गया, सरकावत ही सरकतई ना है ना। जब लकवा दब्बू तब सरके। हाँ, साइकिलिया मिल गया? बहुत मेहनत से मिले, बहुत झंझट बा। गए उनके खिए मांगे त का कहत हन, हमरे भाई सारे के हउवे ही करिया था, कहतन मा पंचर बा। और गए उनके खिए जौन अपने खिए आवत हन मांगे, का कहत हन ओका? मंगारू? हाँ। गजब बेइज्जती है। कहत हन भैया हमार जौन चैनिया है ओकर सकिटिए, उ काम ही ना करत एक आध बार। तार वैसे चलिए बाटे, केतना दिन से कहते गाड़ी सीख ले, एक ठी लोन ओन पे लाई उठे पुरान धुरान, लेकिन कब ना आई गिर जाबे, गोड़े टूट जाए, हाथे टूट जाए, जिंदगी तार चाहत हमार हाथ गोड़ टूट जाए का? साइकिले चलाओ, जिंदगी तार बीत जाए। गजब बेइज्जती है। गाड़ी वाड़ी दूर रहे बैठे चाहिए। बैठे। ए, समझ जे धीरे से चलत है ना, उ पीछे से लाके ठोक देत हन, मर जात। तोहरे ससना सब ना तो गाड़ी के एजेंसी एजेंसी जोन बा सब बंद होइ जाए। बंद हो जाए एजेंसी। अब चला, अब देर ना करा, कब से ही तैयार होके बैठी, पता ना कितना गर्दम होए बैठ गया आई के। चला, कुल बा एमे? का कुल बा? सामानवा कुल। एक ठी तार पैंट धरे, एक ठी बुशर्ट धरे, एक ठी चड्ढी, ठीक बाटे, और हम आपन कपड़ा ले आई। एक के धरू है? का 25 ठी लेके चली का? चला। लड़की होइ गया। साइकिल बैठत बैठत ना जिंदगी हमारी ओराई जाए ऐसे। चला, कुछ दिन बाद सीख ले। बुढ़ाई जाब तब का? बुढ़ाई नहीं जाबू, चला, कुछ दिन में सीख ले। बाहर वाले चला। हमरे धनिया का पातर पातर हाथ। आराम से चल्या। आराम से चलत हई। उठा ले जाऊंगा तुझे अरहरिया में। हमरा चाही ड्राइवर भातार सखिया। भगवती गड़ू मारा एकदम जिंदगी नरक बनाइ दिया, पैदल लेके आवत हा। हाँ, देखत हूँ ना, टायर वायर का होई के बाटे। रच के दूरी पैदल का चल दिन, चल्लात हईन ऊपर से। चल्लात हईन ऊपर से, बड़की साइकिल ना मांग सकत रहे का, ननकी साइकिल लेके आया? हाँ, मांगे ना करे का? गजब। मांगे ना करे। जौन मिले उहे तो लेके आए। हाँ। सारे एक टायर उतारे के बेकार होइ गया, यो बनवावे के पड़ी। पैसो उधाई दू। सैया जाड़ा में गवना करैती, रजाई नेखा काम अइती। अच्छा। काम अइती, रजाई नेखा काम अइती। सैया जाड़ा में गवना करैती, रजाई नेखा काम अइती। चला भैया, सार है ये। पाँव लागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बाबू जयराम। बस, बस, खुश रहा, खुश रहा। और बाबू भले आ? भले है, तुहन लोग फोनो ना को, बड़ा अचानक साथ आ गया। अरे बाबू का। अचानक से कहाँ बाबू, माइक लगे फोन कइके बताए रहन कि आवत ही, बताई ना का तुमसे? माइक? हाँ। कहाँ गई माँ? यो घर वाला कैसे गंधात बाटे, एकदम सरिया होई के बा। अरे तो का करी? एक ही बिट्टी बाटे कनिका, हमेशा वो जात सखी संगे खेले कूदे के तो चली जात है। हाँ, नान भर लड़कियां लागी है ना, खेलत कूदत यहाँ। तबे तो हम सोचे थे देखात काहे ना है। ए सपनी के माई। कहो सपनी रे बाबू। आय? हमार नमवा भुला गया का? सपनी के माई, सपनी के माई करे है। अरे का बताई बिटिया, तोहरे हमार नमवा आवत है। गजब बेइज्जती। तो काहे हमरे नमवा से नहीं बोलावता हमरे माई के? नमवा भुला जाए, बुढ़ाई में ना बोल नाहीं पाई तो ना। जब बिटिया बियाह उठत थी ना, सब भुलाइ जात। मैं आ गई, आ गई, आ गई। अम्मा नमस्ते। अरे, माई पर लागी। खुश रहा, जब कैसे आवत गया? साइकिल से। चला बैठो, बैठो, ये बैठो घर में। जाना फोन आए रहा तो हमें बतैबो ना कि नहीं तो कुछ जाए लिया हुआ रहा होई। अरे बाबू, अबे रहबे, दिक्कत न ले, जौन लावे खोई लाई ले। हाँ। अरे छेड़ी गोरू छुट्टी पइहें तब ना इनका बताउब हम, बिटिया बतिया है। चला ठीक बाटे, तू से जा, जा, बस तनी छेड़ो चरा ले, बार छेड़ कर रहे मरत हन वहीं। हाँ जा, बइयो ये रखा, सब रंग दिला पानी उनी। अरे माई, घर और कैसे इतना गंधात बा, अपने काम हम ना करत का? अरे बिट्टी, उ काम हम करत हई ना, जौन पेड़ों में पतिया है ना, वही से ई बहुत गंदा लागत है। हाँ, देखत है एकदम मारे कताउर फरा बाटे जैसे सरिया। गजब बेइज्जती है। बूढ़ की हुरी चलाओ तो का करा जाए, बैठा पानी उनी के सब रंग बोलाई ले आवे ना, पिया जाओ। बोलावा। महाराज खटिवा बैठा, हम बैगे धइ के आवत है। अच्छा। ठीक है। अरे मोरी गुलाबो, अरे तनी यहाँ आवा हो। हाँ, बहिनी से टेंशन ले ला। अच्छा। कहा ती ना हम मनाए लेबे, हमार मम्मी मान जाइए, बस तू अपने फैमिली वाले के मनावा। हाँ, बाद में चल के हमका बोले कि हमरे बेटवा के फंसाए रहू, ई हा हुआ दुनिया के नौटंकी। गजब बेइज्जती है। हाँ। ओकरी बाद मजे मजे घूमे उमे खोए बढ़िया अच्छे से प्लान, अब अहिने से प्लान के ले खोए हनीमून के। हाँ। और का? करे हियाँ का करता है? के के फोन आए बा? एक मिनट रुका, ठीक है? अच्छा। खुशी, हम बाद में फोन करती हैं। गजब बेइज्जती है। हाँ। अच्छा, खुशी के फोन है? हाँ, वो प्रोजेक्ट के बारे में बात अच्छा, तोर दीदी जीजा हैं, चल पानी उनी दे दी। दीदी जीजा आए हैं? हाँ। अच्छा, चला ठीक है, हम जाती थे। हाँ, चलो, ठीक है, चला। इतना बेर से बैठा ही, साली हमरे दिखाई ना पड़ी। अच्छा। सबके साली रहत हिन, जीजा जैसे घरे आवत हिन, तुरंत आके बगली चपक के बैठ जात हिन। गजब बेइज्जती। और जीजा, का हाल चाल बा, कैसे है जीजा? आ जीजा जमाए है, यही भऊ बा। एक तो हमार साली बा, दिखाई ना पड़त बा भाई। और जीजा, नमस्ते। नमस्ते, का हाल चाल बा? बहुत जमाए है, सब ठीक है। हाँ, अरे, कहाँ रहू है? बैठबू, पानी वानी देबू? अरे, मैं जात ही। हाँ, पानी वानी ला, दो चार दिन जल्दी आऊ है। अरे, तू नहीं भूखाना है का? अरे अम्मा, का बताई, अब जानते हो, एक्के सढ़ुआइन। और घरे सब भले हैं? सब एकदम मस्त हैं। चल, ठीक है, बैठा, कुछ व्यवस्था करा दी हमहू। ठीक है? ठीक बा अम्मा। अम्मा, अम्मा के देखे, जब देखे चपहार देंगे तुरंत है। तो उन्हें भूखा है। कहाँ चली गई, इतना बेर हो गया है। ला जीजा। अरे, सिर्फ पनिये? अरे जीजा, उ ना गुड़ खाते ना है। और बिस्किट रहा ना, तो के कहा तरह संतरवा लाए के बारे, फिर रसगुल्ला लाए होते, साली तो रच के खा ले होती। गजब बेइज्जती। अरे यार, अब अपने दीदी के जौन कहीं नहीं है, लाई ले, लाई ले शांति से, तो हम लाई ले। दीदी जानते हो? अब ये बताओ यार। दीदी के चलत है का? गर्मी में यार इतना बड़ा गिलास में पानी लेके हम पी पाई? तो फिर और लेके आई का? नहीं यार, बहुत ज्यादा बा, बड़ा बा गिलास। अच्छा। का ती घरा दीदी के चलत है का? मेहरारू का आगे कौनो मनसेधू के चलत है कि हमरे चले? गजब बेइज्जती है। पतिया तो सही बा, ठीक से रहथिन कि नाहीं? रहत हिन, लेकिन अब जानत हौ, मेहरारू हो, मनसेधू। देखा जीजा, हम तो तोहरे साइड रहबे, हम अपने बहन के अच्छी हम राजू जानी तू हमरे साइड रहत हो। हाँ, जीजा एक ही तसी बात कहवइया रहे हैं। का हो? देखा, हम तो का आपन मानी तो बताई दी। आपन मानत हो? हमार मतलब बा, हमार जीजा है। हाँ, हाँ, वो तो है ही है। ओमे कौनो कहे के बात बा? कहा थी ना जीजा, एक ही लड़का से हम बहुत प्यार करी थी। वो अपने कास्ट के आ जीजा, सदिया करा दे, माई से बात कही के। शादी करा दी? ए, पगला गया हूँ का? तोरे माई और तोरे बाबू के यहाँ देखे ना आए। गजब बेइज्जती है। तो सिर्फ फिर? तोका देखे आई थे हम। हमका देखे तो का जीजा, हमरे वहू चला आया ना। कहाँ चला आई? जहाँ हमार बियाह होए हुआ। का चाहता हूँ, ससुरारी आओ बंद कर दी क्या? अरे जीजा, हम एके थोड़ी ना कहती, आपो आई हैं, हमहू आई हैं। अब देखा जीजा, मान तहार बियाह कराए देब, लेकिन ससुरारी में लॉकडाउन लगाए देब। लॉकडाउन? हाँ, मतलब हम ससुरारी कबहू ना आई। अच्छा। नहीं, ऐसे जिन करा। का वैसे न करा? मतलब जीजा आए नहीं। यार, तोका देखे के मारा यार, जब देखा तब उनके हम पीछे पीछे गाड़ी के लाग रही थे। कहाँ चला चली जौन है अपने एक ठे बढ़िया सड़ुआइन है, एकदम रसगुल्ला ऐस चली देख ले। कहा थे ना जीजा, जौन लड़का से हम प्यार करी थी ना, वो इतना अच्छा बा ना, जब जब हमको बोलाउबा, वो तोरे घरे तक हमका छोड़े आए। हाँ, आपन मेहरारू के वैसे लग जाए, केहू घरे छोड़ जाए ना। हाँ, तो थोड़ी ना, मतलब भरोसा करे, चाह जीजा आपो ना। गजब बेइज्जती है। कराए दे सदिया हम तू यार, ठीक से रहा, तोहार बढ़िया दरी बियाह कराइब एकदम तगड़ में। जब तक जीजा प्यार से बोलत ही तबे तक ठीक है। का? पियास से बोलत हऊ? पियास से ना, प्यार से, अब तोका कमो सुनाए लागे। कम ना सुनात बा, तोहार बतिये सुन सुन हमार मुड़वा घूम के यही कुल हेया आई के बा। एक ठे करिहइये में आई के बा। ले आ, हमका देखे तो सब कुछ ठीक हो जाए के चाहिए तो हियाँ। हाँ, तो ठीक होई गे, लेकिन तू एक ठे नाम लइलू हमार, वही लड़की से बियाह कर दे, तब तक तो देहिया जर के साथ जमीनिया में जैसे माटी उहल गया था, का कहते हैं, मुसरी उसरी। अरे, जा जीजा, हमार शादी करावा बस, हम तबे आपसे बताए, माई बाबू के मनाए दा बस, कुछ नहीं। यार, कैसे तोका बताई यार? हाँ, तू करउबा कि ना करउबा, बस इतना बताए दा हमका। यार, उहे बियाहवा, उहे बियाहवा, जैसे लगा बियाह बिना मर गया था। का बा भैया? कुछ ना है अम्मा। पानी उनी पी ले, हाँ? हाँ, पानी उनी पी ले है। अब कैसे चपक के बैठी है रे? कुछ गजब बेइज्जती है। कौड़ी पकौड़ी व्यवस्था कर। अरे रहा है, मामा उसे पेट भर जीजा ना खाइए कहा था, कब्बे से तो कहती जीजा काव बनावा, काव बनाई। पेट भर दीन। अरे जब लायक सामान देबू तब क्या खाए? अरे खा ले, खवाई दीन। का खवाई दीन? खवाई नहीं, हम खा ले, माँ पेट भर। हम जानते तू शर्मात है बहुत, बच्ची व्यवस्था करा कुछ पकौड़ी, अच्छा। देखा बेसन उसन लाके रखेन तो हम। हाँ माई, अच्छा तो ये बतावा, हाँ या ना? यार। ट्रू या फॉल्स, बस इतना बता दे, हम तुरंत जाई। चल बतलाती है, जा। ठीक है। का कहत रे भैया? अब सही सही बता रे, गड़बड़ा ये कम। अच्छा। जानत हू अम्मा? हाँ। कहत बा जीजी, हम जौन बाटे एक ठे लड़के से बतियाई थे। लड़के से बतियात है? हाँ। और हम उससे बियाह करवाई थे। सही में ऐसे तोसे कही से? हाँ। और अपने कास्ट खाइयो न हो। झूठ बोलता भैया, कह दे ई बात गलत ना बोलत है अम्मा। तुहे बतिया हमसे कहत रही है कि तू अम्मा से जौन है बतला ले। और अपने कास्ट के ना हो, हाँ। दूसरे कास्ट के है। और दिने दिन बतलात रहा था हमेशा। लिए जाइए अम्मा। हाँ भैया, तू सही कहा था, लिया जना ही के देखे, जनता है अम्मा। आगे पीछे केहू ना आने। केका कहाँ ले जाए के बा? अरे नहीं, सपना का कहा था, लिया जाए अपने खियाँ दो चार दिन ताई। हमरे घरे? हाँ। आए माई पगला गई बाटू का? हमरे खियाँ लवंडे जौन इतना छिनरा है ना। गजब बेइज्जती। ऊंच नीच हो जाए कहबू तो लगे मार बिटिया बर्बाद के धूम ले ओए ना जाबे। ऐसन कैसे ऊंच नीच हो जाए? कैसे ना जाए, हम रख ना पाउब। ए माई, का फालतू नाती में बैठे 10 बार बुलाए चुकी ना, कहती तो हम माई कहाँ बा, कब है कि नहीं है। इनके दुनू जने के चक्कर में हम तो भुला गए, उनके खियाँ बरही है। अच्छा। एक काम कर, तहिन ना चली जा। हे माई, पुलुआ कुछ भा का? हाँ बेटवा भा। चला, जान ले बेचारे कितना दिन से होत ना रहा, होई के भगवान दई दीन। हाँ, बस देखत ना रहो कितने दिन काट में छक्का या एस या ओस या है। जा बेटे। कितना ताना मारिन गाँव वाले बेचारी के। हाँ, माई तो हम चली जाई। और जल्दी आओ, नाचू कूदू ना ढेर, ठीक है? हाँ, हम तो कहना चनिया दिखाती ना, चले मोबाइल वोबाइल जिन लग जाओ। आ चुप रहते हैं। जीजा। तू ही केथा भी न भेजती है भाई, चली जाओ 1 घंटा। अच्छा। नहीं, ना मैं जाओ, भाई जाओ, तू कपड़ा लत्ता ले जाए पड़े, तोरे हम लेके आए बाटी तो। अच्छा, तोरे बियाह में 2800 साड़ी लेके आ रहे, 100 रुपये कपड़ा दे दे, कुछ हो जाए का? गजब बेइज्जती। हाँ, ले जा दे का, हम कुछ कहा था ही। जाती है माई। ठीक है, जल्दी आए। दीदी जाती है। जा जल्दी आओ, ऐसे जाती है, ऐसे ससुरे जाती है। भाग। कुछ बनउबो ना कि कब्बे से कहत रहे बनाए दे, बनाए दे, एकदम भूजत या हमका और कुछ ना है। भूजत ना, 1 घंटा खातिर आई तू हमका भूजे चलती है। हम का कह देहन? अच्छा, ई बताओ, हमरे खियाँ पठाई देबू? हाँ। कैसे रहबू अकेले, अच्छा। आय? के तोहार खाना पीना बनाए, के कपड़ा लत्ता धोए, बाबू कैसे तबीयत खराब रहत, के देखे? वैसे वो कुछ नहीं करब, सब हमन कह के देख पारत, ओका खाना दे, पानी दे। साथे रहू। हाँ। तोहरे का इतना चुल मची है, ले चले को? अरे अम्मा, एक का बताओ तू से बड़ा छोरा केहू हइये ना, ना। गजब बेइज्जती। देखा, उल्टा सीधा ना बोला, अब ससुरारी यहाँ है बेटवा, हमार दुख देखा था और कुछ ना है। हाँ, दुख देखा था, तब सोचत था सहारा वाली आए जाए। दूसरे के माई बाबू के दुख केहू ना देखत, जानती है, अपने लड़के बच्चा खाली देख सकत ही, खाली अपने माई बाबू के दुख देखिए। अच्छा। चल अब भैया, जैसे समझ में आओ वैसे करत जा, ना, का एक काम बताई? कर माई ना। हाँ। चल तहूँ, बाबू और सपनी तीनों मिले चल। सबका लिया चला, हम वो कहा था ही। नाही भैया, खेतो अबर ये देखे के पड़ी, अब जनते हैं, मनई लगा करा ऊपर तो ऐसे कराए लेबे हम। अच्छा। लिया आए जब बहिनी, का बताई अब। चला, ये बाटिन कटाए पिटाए लिए, धरवा रवा लिए, तब चला जाए तीनों जने। अच्छा। सही कहती हैं। नाही अम्मा, हमरो खेत बारी बा, कुल हमइन करे के पड़े, तो कुछ करिए ने। नाही, तार माई करत ही, हम तो कुछ करित ना है। बहुत कहीं देत। थोड़ के जबानी कंट्रोल में रखे रहा। कंट्रोल में करे, ये ई ना भुलाए कि हमरे नैहरे में बाटी, इनके घरे ना बाटी, हम शासन चलाई हैं। भैया, दोनों जने समझत जा, हम काव कह सकित है। समझे कि ना, ना, ठीक बा अम्मा, बता देत हई, कह दे रहा है। आ तू कहाँ जाता है? हम जाते ही घरे। नहीं भैया, ऐसन कैसे? अरे रोक रे, चला जाता है। जा एकदम आई सस कुकुरे के ना। 4 दिन में फिर अइहैं यहीं। अच्छा। जनतू ना, बहुत कलाकार आ भगवती गाड़ू। जब देखा तब भूजत रही, लइया के हमका फंसाए दे बाटू और कुछ ना है। फंसाए दे, तहार बोलिए फार खाता चारू ओरी, जहाँ देखा उल्टा सीधा बोलत रहा तू, फंसाए दे लइ जाए के का तोका। बोलत है उल्टे सीधे, ओके ना सुनतिया। का गरियाती भगवती गाड़ू, का कहती, एको दाई तोका गरियाई से? हाँ, देखत ना बाटू कैसे भाग बाटे। भाग बाटे, ऐसे बोलती नहीं है तो भागे ना केहू। आवा ना, तुरंते भाग ले जाए, नदी गाड़ू होंगे फिर 4 दिन में आना है। चलते हम थक गए बाटी, साइकिल से आई, कौनो जहाज ना दे दे, ओइसे उड़ी आई। ले जा, एक आदमी कहाँ फंसाए दे बाटनी, ना गाड़ी दी, ना घोड़ा दी, हरदम मुख ताना सुना। एक ठे साइकिलो ना देत बनत रहा, छोटकी साइकिल ननकी मांग के लेके हम भगवती गाड़ू, ऊपर हम सही से बैठू ना पावत रहे। तो जेकरे के गाड़ी घोड़ा पावत बताए ना दे, तू ओने के बियाह कर लीन, का करे हियाँ कर लीन, तब तो कहीं नाही मम्मी, हमका कुछ ना चाही, खाली अपन बिटिया दे दे बस। हाँ, तब काहे बता दू, खाली हमरे दुए ठे बिटिया बाटी, बेटवा ना आया, तो जमीनियो उमीनियो दे देबे। लालच अपने धरा रहे, चला, हमसे लड़ाई ना कर, जानो, थक गए, जाती आराम करे। अच्छा। बियाह कर देन तबो परेशान है, ना बियाह कर देन तबो परेशान है। ऐसे चिल्लात रहे का चिल्लाब छूटे ना, यही पूरा गलती है दमादे के, हमरे एको गलती ना, ना, उ बेचारा सही है। इनका हरदम सुनत रहता तो ठीक है, ना सुनत तो ना ठीक है। गजब बेइज्जती है। चली कुछ बनाए उनाए खाए, अब गए हैं सोवे।